यक्कई ठू जिंदगी है कल्लू के, उहो सत्यानाश है। अरे कलुआ, तै हुआँ का करत ही बे? हवा खाए आयन है, तुहूँ अइबो? हवा? अंदरवा कवन हवा लागी बे, वहीं तो और गर्मी लागत होई। तू रहि गयो जस भगवान बनाइन, औ तहूँ तो। अरे बड़के बप्पा, मैं आया था मरने। का रे झुरान, कुआँ मा कूदे केउ मरत है? तू चाहत हो कि मर जाई तो लाइके पानी भर दियो। अब ई कवन बात हुए, पुछबा वो गुनाह है। अरे यार बड़के बप्पा, चिंता हम्मे खाए जात है। चिंता? तोका केस चिंता बे? ना आगे नाथ न पाछे पगहा, जहाँ साँझ वहीं सबेर। रहै दियो, रहै दियो, झूठी तसल्ली दिए का। अरे यार, तोका कवन टेंशन है बे? सुनो बड़के बप्पा, घर वालन से पैसा मांगो तो कहत है तै करतै काव है, खनवै तोका दइ दीत है, उहै बहुत है। हाँ तो का भय? और जब कहित है कि हम जाइत है दिल्ली, बम्बई, कलकत्ता और बनारस, तब कहत है घरा वाले, घरा के कमवा के करी? अच्छा, सपवो मार दियो, वो लठियो न टूटे। बताओ, इतना हट्ठा कट्ठा, गोरा चिट्टा, स्मार्ट, ब्यूटीफुल। अरे ब्यूटीफुल तो लड़की हुअत ही, लड़के हैंडसम हुअत हैं बे। हाँ हाँ, उहै कुल मिलाए के मिस्टर परफेक्ट हयन। तबो शादी नाई करत हैं सब। शादी नाई करे के चाही भैया, जे किहे है उनसे पूछो उनके जीव के हाल। बड़के बप्पा, कल्लू शादी करिहैं, और कल्लू शादी यह से करिहैं, इहै जाने के मारा कि शादी काहे नाई करे के चाही। अरे तो केउ आई, तोका केउ पसंद करी तब्बे तो करिहैं घर वाले। घर वाले कई भये और हमार होई भये, तो तै अपनै कइ ले। हाँ तो करही के परी, 20-22 साल तो खवाए जियाए लाए घर वाले। अब यहर कौनो सरकारी नौकरी वाली बिटिया मिल जाती तो जिंदगी कट जात है हमारा आराम से। हाँ तब का, अपना कुछु न किहो, दूसरन के ऊपर निर्भर रहेउ। अरे यार, आखिर कौने दिन रात खरती कमावा जात है आराम के तई? तब का, मेहरारू कमाई, हमें कुछ करही के नाई परी, आराम करबै। अब वहरिया काउ ताकत हो, तुहू का मिर्ची लागत है का हमार आराम सुन के? नाही, केहू के 10 के सिक्का गिरा है। अरे कहाँ, कहाँ? हमार हुए, हमार हुए। कहाँ, कहाँ बड़के बप्पा? बे कहूँ नाई, वसतै निकरते ना तो हम कहन लाओ इहै आइडिया आजमाई। अच्छा, कल्लू अच्छे अच्छे का चूतिया बनावत है और तू हमें बताओ, यस दिन गिर गए है कल्लू के कि 10-10 रुपया खरती कल्लू दौड़त है। ई सब लागे रिश्तेदार का। अब वह कौन तोहार मेढ़ी काटे हैं, बिगहा जोते हैं? मने हो देखो, उनके कौनो गलती है नाई है। कौन गलती है भैया? बचपन मा जब हम्मे खर्चा नाई रहा, पैसा के काम नाई रहा, तब आवत रहे, तब पैसा दई के जात रहे। और अब जब हम्मे पैसा के जरूरत है, अब आवत है, तब आशीर्वाद दई के जात है। अरे भैया, जवन जुग जमाना समय आइ गए है, दरवजवे पा आइ जात है, उहै बहुत है। अबहीं शादी बियाह नाई भय है तो उनके नाई देखात है। अब्बे कहूँ नीक बेकार होई जाए तब अइहैं ये लोग कहिहैं, अरे हमरे नजर में बहुत लड़की रहिन, तू बतायो नाई कब्बो कि शादी करे खे लड़िका के। बताओ, अरे 12हीं पास कई के बैठा है, 13हीं अगोरत हो हमार। अबहीं नाई देखाए परत है कल्लू। हम जानित है, जब कहूँ नीक बेकार होई जाई तो 365 जने अइहैं। कहिहैं हमरे सार के सढ़ुआइन के बिटिया के बिटिया रही, बीटेक किहे हई। हमरे दूर के रिश्तेदार के बिटिया जेएनएम किहे हई। हमरे नजदीक के रिश्तेदार के बिटिया यूपीएससी टॉप किहे हई। कहे होते तो मिनटौ मा बियाह करौतेन हम। हाँ, गलत तो तहूँ नाई कहत है। पैसा कमाओ भैया, पैसा, पैसा से सब कुछ हासिल होइ सकत है। पैसा, पैसा कमाए वह सब जेका अमीर हुए के चिंता है। कल्लू के यह जन्म मा कर्जवे उतर जाए, उहै बहुत बड़ी बात है। अरे भैया, पैसा हुअब केतना जरूरी है, बताई तुहका? बताओ। हम गएन मेडिकल पर, कहेन, "भैया, मूड़ पिरात है बहुत तेजे, हम्मै दवाई दइ दियो। लेकिन एक बात पहिलवै बताइ देइत है, पैसा नाई है हमरे।" ऊ कहिस, "ठीक है, कौनो बात नाई है, लावा एक ठू 100 ml के शीशी।" कहिस, "हलेव लइ जाओ, यक्कहि दाईं में पूरा सर्रह पी लिहो, सब दुख दर्द परेशानी गायब।" हम कहेन, "अच्छा भैया, यतना बढ़िया दवाई है?" तो ऊ कहिस, "हाँ।" हम कहेन, "कै रुपया के है?" तो कहिस, "45।" तो हम कहेन, "यतना नीक दवाई दियत हौ, देखी कवन पता जेबिया मा होबै करे हमरे 40-50।" जेब मा देखेन तो 50 रुपया के नोट परी रही। हम कहेन, "भैया, पैसवा लइ लियो आपन।" तो ऊ कहिस, "अच्छा ठीक है, तब ई दवाई वापस करो, तुहका दूसर दीत है।" हम कहेन, "भैया, ई काहे? ई तो यतना नीक दवाई रहा, अपने कहत रहेव अबहीं के।" तब मेडिकल वाला जानत हौ काउ कहिस? काउ कहिस बड़के बप्पा? अरे हमरे पाँव तले जमीन खिसक गए भैया, जवन बात कहिस। अरे काउ कहिस, बतइबो यार? अरे ना पूछो भैया। अरे तो बतावत का करे हौ कि ये पूछे बिना मरा जात है तुहसे। ठीक है तो कहा बतौते हैं बनवारी। अरे बताइ दियो यार, बहुत उत्सुकता है जाने खरती। तो सुनो, ऊ कहिस कि भैया हो, ई जहर के दवाई रहा। हम सोचेन कि जब तोहरे रुपया पैसा नाई है तो तू का करबो जी के, तो हियाँ लाओ एका वापस, तुहका दूसर दवाई दइ दी। हम कहेन, बाप रे बाप, हमरहुन से खतरनाक खतरनाक मनई है यह धरती पे। देखेव बड़के बप्पा, 50 रुपया जान बचाइ दिहिस तोहार। तो पैसा के बहुत कीमत है, पैसा बहुत सोच समझ के खर्चा करो। जहाँ केउ न कामे अइहैं, वह पैसा कामे आई। अब हमहू का पता चलत है, पैसा जीवन मा होना केतना जरूरी है। अब कल्लू दबाइ के मेहनत करिहैं और पैसा वाला मनई बनिहैं। ए भैया, मेहनत किहे अगर मनई पैसा वाला बने लगतै ना, तो आजकल मजदूर सबसे ज्यादा रुपया वाले होते। उनके इतना मेहनत किए करत है हो। तू बड़के बप्पा उल्टौ बरत हौ, सिद्धौ बरत हौ, का बताई हम।